मानब। तोहका जौन आटे हमरे ना, अब बांध के देखावा तू मेड़, हमरे ऊपर से तोहका मेड़ बांधे कोई। रुका जा। कुछ ना यार, हमरे बाबू कल घर मांग के गए रहन, जौन आटे इनका कहा थे लगावा तो लगावा ना देता है। हट जा। अरे तो यार, काहे झगड़ा करता है? अरे पहले हम लगाउब ना, ये का करे लगावत है? अरे यार, तू दुइनो जने ना लगाउबे, पहले हम लगाउब, लेबे तू। भाई, हमका याद है, चाहे 10 रुपये ज्यादा ले ले तू। हम 20 रुपये ज्यादा देब। 30 ले ले। हम 40 रुपये देब। हे प्रेम भाई, रुका। का बाटे तोहका? कहाँ है भगा जाता पाइप वाइप ले? देखात ना बा, पाइप वाइप लग जाते खेत सींचे और कहाँ जात? अरे यार, संझा सींचे आओ, चलिए घूम ये यहाँ बगियो में। ना है यार, घूमे चला जाब तो बाबू हमरे हमका मारिहैं। अरे यार, चला खेल ये 2 घंटा। ना है, हम तोरे साथे यार ना जाब भाई, समय ना है यार। अरे का मजा आ गई। नाही यार, तोके बता दिन तब जब सींचे जाते ही तब। तू कहा था हम चला चली थे। ना है यार, जाए ना पाउब आज, नहीं तो बहुत मार खाब घरे हम। अरे यार, चला चला भाई, प्लेयर कम आऊँ। ना है, हम जाते ही। काव खाता? बैर। दे दे यार बैर के। जब साथ में जावे तो हाथ बैर दी तो का? रहा दे। जा, आज के बाद जाने रहे अपन, दोस्ती खत्म। हाँ ठीक है, जाने रहा। जल्दी जल्दी बिछा ली, आज गाँव में बारात आए, चाउमीन खा, पनीर उनीर। ए, ए, रुका पहले। का बात है? ई का करता तू? पानी लगावे जाते हैं और का करते हैं? पहले पानी हम लगावे, हमरे बाबू कल इनसे घार मांग के गए रहे। भैया, हम कल से मांगे यही। हम ना जानी। लगाउबे ना, बता देते ही हम। कैसे ना लगाउब, बतावा। हट जा। अब भाई, एक हाथ मारम ना। नन। आवा। कहा था मान जा तोका। ना मानब, काहे मानब? जब पानी मांगे तो काहे मानी? पहले हम मांगे यही यार घार। कैसे मांगे हा तू? अरे वो नहीं, चोन्हर से। चोन्हर से आया, हम उनके बाबू से मांगे यही, हट जा। तू तो उनके बाबू जा मिला। जा तू तो चोन्हर से मिला ना। हम मिल के आवत है अभी, चला। दिमाग ना खराब कर, बता देत ही। ना लगबे जब कहत ही ना। अरे यार मान जा यार। का भैया, का होता है? पानी लगाई देखत है, लगावे ना देता है। कुछ ना यार, हमरे बाबू कल घर मांग के गए रहन, जौन आटे इनका कहा थे लगावे तो लगावे ना देता है। हट जा। अरे तो यार, काहे झगड़ा करता है? अरे पहले हम लगाउब ना, ये का करे लगावत है? अरे यार, तू दुइनो जने ना लगाउबे, पहले हम लगाउब। काहे तू लगाउबे, बतावत है हियाँ? काहे ना लगाई? चला जौन आटे, हम पहले लगाउब बस। दिमाग ना खराब कर, ठीक है, हम लगाउब पहले। यार इनका समझावा यार। हम का समझाई? ले, लगा ले मशीनिया, हमरा यार चाबिये न दे। कहा तो इतना देर से रहा दे, रहा दे बोलत रहन तो लिबी लिबी बहुत बोलत है। तू बता नहीं पाए, बतावत है। का बताई हम? देखा, हम उनसे लड़ू ली नहीं पहले, अब हम लगाउब पानी। अच्छा, पनिया न लगाव दी तो कौन, अब लगाए में कौन फायदा है? हम उनका मना लेब ना भाई। देखी कैसे भाई मना ले तू। तू जाता कि ना, दिमाग ना खराब करा। जा तो अभी नहीं। हाँ, ये बात के बस। ई हमरे खेते के पंप बिछाए हैं, रुकत बताई। हाँ, यहाँ हमरे खेते बिछावे। कहो। का बा? ई पैपिया हमार कैसे होई गे? कैसे होई गे बा? जब हमरे खेते बिछावे फेंक देबे करब। काहे बहा जा पैपिया? हमरे खेतों के ना काढ़त है हमार पिया जिया। और तू हमरे खेतों में मटिया लग मेड़वा ना बांधत है? तो मेड़ ना बांधब तो फिर सब पनिया ना बहिए, तोरे के कच्चा हो जेता है। जैसे हमार पैप बहाया वैसे एकर सब ना होई। कैसे ना होई? हट जा। मान जा, कहा तो नहीं भाई फिर। भाई दिमाग को ना खराब कर, बता देते, हट जा। तू जा कहे, तू जा कहे, ना समझ में आवा। तो दिमाग अब खराब करता है तू। अब भाई जड़ब दे, हट जा। हाँ, तई मान जाए अब। ना मानब। तोहका जौन आटे हमरे ना, अब बांध के देखावा तू मेड़, हमरे ऊपर से तोहका मेड़ बांधे के होई। रुका जा, तनी बता। ना मन में तू कहा तही। ना मानब। तोहका अबहीं हम। कैसे तू हमका मारे हा? जौन बसेटे बाटा तू ना भाई, एक हाथ लागे सही होइ जाबे। कैसे तू करे ना दे दे, बता दे। सपना कहा तही ना बांधे, बस यहाँ जा बस। हटा। आवा तुम्हें मिले, बताओ तो का हम। तू कहा थे भैया? हाँ। पनिया दे दे यार। पनिया? हाँ। अरे, कहाँ से इतना गर्दा लपेटे आओ? कुछ ना, जौने समय झगड़ा होत रही, हुई सोई गए मारपीट खूब कस के। हम तो कही यार, नरेगा खटके आओ। नाही, ओके फरुआ रुआ लइके भागी आए ही। पनिया का करे, तोहका दी, हम लगाउब ना, कहत तो रहे। अरे यार भैया, काहे मजाक करता है यार, मशीनिये तोहरे है भाई। मशीनिया हमरे आवे लगवा ना समझ में आए है। भैया, हम जानत ना रहे, हमरे बाबू घरे ने घरवा मांगे हैं। कवन घर यार? अरे उहे मशीनिया के आज मतलब सींचे भरी। हाँ, देश का पानी मांगे रहे ने आज। हाँ, आज का मांगे रहे। तब इनमें से घर घर रटे है यार। अरे उहे घटवा भैया। हाँ, तो पानी न मिले, जा घरे। अरे भाई, दई दे भाई, तोरे गोड़े गिरती भाई, दई दे भाई। गोड़े यार? अरे यार, घरे बहुत मार खाब भाई, अगर न सींचब आज खेत तो। मार खाबे तो हम का करी? भैया जानत ना रहे, गलती होइ गई यार। गलती? हाँ। नहीं, एन देख ले, हमारा फरुआ लीना नहीं। कहो प्रेम, काहे फरुआ ले लिया यार इनके? का करी यार, ये हमरे खेतन माटी उठाए उठाए मेड़ बांधत रहे। मतलब गाँव का आदमी तू यार चिन्हबो ना करता गाँव का तो। वैसे आइए यहाँ यार। झगड़ा करत है। दे दे। अबे का मशीन यहाँ जैसे तुझे लड़ी है तो का समझाऊ नहीं चाहिए? अरे तो का हमारा मशीन ही लड़त है का? चाहे खेत में कट मारे, हम क्या मतलब? पनिया तो हम तोरन केम लगावे। पनिया हमरे केम नहीं लगावे आ रहे हैं, अपने केम लगावे आ रहे हैं। चला ठीक है, इनका समझाए दे, ओकरे झगड़ा न करे, फरुआ छोड़ ले रहे हैं। तो वो ना करत रहन का झगड़ा? अरे हमरे पिया जी पूरा मेड़ काट डाले हैं ये। काहे के बांधे दी तू बताओ, हम अपने खेते से माटी लेके। एक बात बताई, हमसे ओसी मतलब है का है यार, हम काहे उलझत है फल? हाँ भैया, तू पानी हमइन का दे, बस इनका आज ना दे के है। कब लेबे तू? भाई, हमका याद है, चाहे 10 रुपये ज्यादा ले ले तू। हम 20 रुपये ज्यादा देब। 30 ले ले। हम 40 रुपये देब। हम तोका 100 रुपया दे देते हैं। ए, एक काम करत जा, 1.5 लाख दे, मशीनिये दे। दे अब, दे। हमें पास ना है, ले ले। का लिबिर लिबिर के यहाँ? अरे, 1.5 लाख रुपया हो तब दे दी यार, क्यों ऐसे? अगर हमरे लगे 1.5 लाख रुपया होत ना, तो हम बोरिंग करा लिए होई। हाँ, तो फिर करा ले, सींचा पानी ना मिले। ना भैया, दे दे यार, पनिया दे दे। अरे यार, लाई ले, भाग, गोड़े ना गिरा। हाँ, दे तो दिया यार। चला, ये नहीं दे दिन, पहले तू बाद में ले ले। ठीक है भाई, भीख मांगत है ना पहले तो। हाँ, दे दे। इनके बाद ज्यादा ना बोले, बता देते तोका। ज्यादा ना बोलते, समझा? इनके बाद आग लगा ले, झगड़ा जिन किहा। ठीक। टीढ़ी है, सही है, उठा के पटक दे, केचा पैसा निकल जाए सब। तो नमस्ते भैया रे, आप सबको वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और कमेंट में जरूर बताइए भैया, जौन कोनो कमी रहि गई होए तो, ताकि हम सब सुधार कर सकी। तो बस भैया रे, आप सब ऐसे सपोर्ट बनाए रहें, प्यार दुलार देत रहें। तो अब मिलब अगले वीडियो में, तब तक के बाय।